अरे भौजी, एकदम कचकचवा आज बनी है नागिन की नाई यार। लागत आज भैया नाई बहन, चली तनी हाल चाल लेई। काल रात पहुँच नाई पाए रहे, भला इतने टाइम मजा पानी ले लेई। ए तेरी की। सुनिए जेठानी जे तरनी मछरिया, पड़ गइल नून जादे जर के भइल करिया, बलम दी गरिया हो। नमस्ते देवर जी। कैसे बाटू? एकदम बढ़िया। का है, लग गई? गले मिले चाहे तो झाड़ू से मारे जाता हो। नाही, गले मिले तो देखा तो पूरा गांव देश देखा तो गले मिलबा। देखाई दे, तू चुप रह, तू आज बड़ी नागिन लागत हो एकदम। तोहे तो हम रोजे नागिन लागित है। हाँ, आज कुछ अच्छा ही बनाए हो एकदम। हमार छोड़ा, तू कैसन लागत है? पहले अपने आप को देखा है शीशा में? के के बिना पहिने है? तोहइन बिना पहिन का आवत है? तो फिर हमसे का पूछा था कि हम नागिन लागत है? हम के के बिना पहिने है? अरे, तब कौन बात बाटे? बड़ा नगद काने में पहिने हो, कुंडल। ई कुल तोहरे लियावा दिया है। तो हम कहाँ कहे हमार लियावा दिया बनाए है? जब तू लिया के देहे हा तो हम पहिनत ही। भैया ना देखात हन। वो मार्केट गए हैं, कुछ सब्जी फब्जी आने भी ना। तब तो एकदम मजा ही मजा बा। ई का मजा मजा बा? कुल हम लियावत देत ही, जब वो कुछ देत नाई हन। आजो कुछ लियाया का? हाँ, घंटा लिया है, ले ले। रोज तू मोबाइल रहबू, एक अख देबी ना। हम नाई मोबाइल। आवा चली। कहाँ? चला बैठ बतिया जाए, कहाँ चली और का? बैठे। बैठ तू ना। बड़े दिन बाद दिखाना, का बात है? घरा बैठा रही त, जानत हो मेहरारू नगद नाई पाए है, तो तोहई से हमार सबेर होत, तोहई से अन्हियार। काल आए नाई रहे राती के, त हम कहे दिने मिल ले। और जौने दिना देखी ही ने, दोनों जने मुँह से ने कूच देई ही। देखे तो दांत उठा के जात रहन बजारे। ऐसे जिन बोला कर, आखिर हन हमार आदमी है ने। है न, हाँ। मनतू त नाई ने, बात खत्म। कुल काम तोहई करत है, तो उन्हें हम का मानी, बताओ। इतना दिन बियाहे खोई के होइबू होइबू कि ना एक दाएं? अरे, अबे ना लड़के बच्चा हो आओ हम। का बताई तोहई? का है? सरवा पर्स घरे छोड़ दे है। अरे बाप रे, ये करे? कहाँ से आई भैया, है? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आए गए बाजारी से? 2 मिनट का हम बाजारे चला गए, त कुल कौन झमेला फाने आई रे? भैया, झाड़ू मांगे आए रे, घरे मेहमान आए हन, वह भाभी देत रहन, झमेला कैसन भैया? हाँ? यह झड़ुइया भैया मांगे आए रे, फुफ्फा आए रहन, बटोर खियाइत भैया बैठाए के। तै झाड़ू मारे थे तोर मेहरारू? मारे मेहरारू को भैया, मांगे आए रहे। वो काम से आए रहन, काम से आए रहन। खाना बनवत हइन, कहिन कि जा भौजी से अपने मांगे आवत, त तोहई हेरत रहे, तू मिले ना आए, त ले जाई। कैसन फंसत है तैं? अरे का भैया, तू राजू का बतियात है? फंसा तोहरे कुल चाल बा अम्मा, और ये आवत नहीं है। भैया, ई का तू बतियात है? झाड़ू काम से आए रहन, तू तो फालतू शक करत रहता हमेशा। अरे बाप रे। कहाँ चला? कहाँ चला? आज तोहे पकड़े है। कहाँ भागत है? जवन झड़ुइया मंगाए रहो फुफ्फा। हम कब झाड़ू मंगाए हैं तोहसी? अब बताओ। हाँ? अरे वो काम है चंडाहू, अपन तू मेहर नाई संभार पावता, हमरे भतारे डोरा डालता। काम तोरे घरे आई है ई? घरे आई है। वैसे ए निबहरू है ना। लगाई तो कहूँ लगाई। ए, ओके दिन मार भाई। अरे सरऊ बा लगाई तो है भाई। खड़ा हुआ। अरे ऐसा कोनो बात ना रहा, वो काम से आए रहन, तू तो फालतू शक करत है मेरे ऊपर। ए, नहीं मरी, तुहे क्या करे पिरियाता? तहर मेहर है। जैसे बिना गलती के मार दे ही तो का मतलब? चाहे जितना मारे तोहसी क्या मतलब? मारे हो, मारे। कैसे अरे मारे? हम गलती का करे? अरे मम्मी। तो तोर कुछ चक्कर चलत काहे सी? हाँ, काहे हमार चलता? तब कैसन कहता है मारा हो जैसे तोर मनसेधू है? तब तोहरे संगे चिपिए ही तो का करबई? देखू है चिपियान रही। अरे बहनी, वो काम से आए रहे हैं। अरे बहनी, तोहे जानी त नाई 17 भतार रखे हऊ। देख ले, इन्हें समझाई ले। कुकुर नहीं, कुलछनी माई, जहाँ देखा तहाँ मुँह उठाए रही। हाँ, तोहरी ने कुकुर थोड़ी है ही। अपने मेहरारू के ना संभार पावत, एका विदा कई दे। अच्छा, ताकि तू ऐश करा हमरे मनसेधू के संगे। अच्छा। अब एके विदाई करे भल बा यहाँ, तोरे रहाई सही ना बा। हाँ, तू कह के देखा। हम खुदे इतना नगद भतार पाए ही, इनकर के डोरा डाले, पेट निकाले हन, चोंडा दांत बड़ा बड़ा खुर पास बारे। दांत बाबू हमरे काम में आए। हाँ, तोहरे काम में आए तब का हमरे भतारे डोरा डालता हूँ। उनके ऊपर हमके तो हमने डोरा डाल भाई चाप ही देबे, अरे तो हमने चाप का? पागल है का तू, न लड़त है? गाँव देश देखत का कहे? गाँव देश तोहर छिनर पर देख लेत ना, तोहे बताउते कैसन करतब तोहार। बेइज्जती जिन कर। चुप! हम कहत हई अंदरे अंदर सलटाई ले जो जना हम कुछ अंदरे अंदर सलटाई ले जा। सरवा बिगाड़ी ना से हमरे मेहरारू के। कमाई कमाई देत है, कपारे चढ़ावत है, 2 रुपये बिना सेहकई तब ठीक बना। इहे वो अपन कमाई को लिहिक देता। देखा महनो चुवाइस मुँह बनाए हैं छिनरा कतौ के। तब इन्हें समझाई ली है, जाना कि नाहीं? का वो हमें समझाई ली है? हाँ। हला भौजी, हम तार झाड़ू साड़ू न लेबै। फुफ्फा हमार फोन कैसन? ठीक। कैसे कैसे छुई दे ओकर हाथ पे? मटका करत हूँ। नैन मटका झाड़ू लेत रहे उनसे। झाड़ू लेत रहीन है। नैन मटका करावत है। झाड़ू उठावत आशीर्वाद। पूछाई, समझा? उ त हमें वो बताए ना होतिन त हम कैसे जानी ते सब डोरियावत हन है। जानत है का कहत हन? कहत हन तू अगली दाई जो झुमकवा लियाई रहे। देखा? देखा एकर माई कहत रही, बड़ी गुनगार बा, यहाँ आके देखावत बा हमरे अंदर का बा। तू यहीं से हटा, तो हम बाद में, हटा यहीं से तुरंत, हटा काहे ना? ए ना कहत रहिन उनसे कि जमन तू झुमकवा लिया के देहे हया, देखत है, देखा, अरे देखा। माछी हाँकत ही हम। माछी हाँकत ही ने। ए बप्पा रे बप्पा, का करी, हमरे कुछ समझी में ना आवत बा। इतना कमाई, एक मेहरी के झुमका ना देता, हमरे भतार निकार रे, झुमका निकार। तोहार झुमका ना तू देहे रहू का? हमार भतार देहे बा, झुमका हमार दे। तू देखे रहू? झुमका देवाई दिहे कहत है। देखा, ये फिर आइक बन रहा। चला जाए कहत ही ऐसे। चल, हमार झुमका निकाल दे। दे रहू तू? हमार भतरा हम इनके जेबा में से पैसा एक मिनट, दे हाथ, खो इनकर किरिया। काहे उनका किरिया खाई? देखा। सही कहू। हाँ। देहे हो। तूने का उनकी ओर से तू सही कहा। तोरे जेबा में से हम रोज 100-100 रुपये निकाल के इकट्ठा करके तब बनवाए हैं। हाँ, इन बड़ी निकाल, निकाल। किरिया खो भतारे का अपना। काहे भतारे किरिया खाई? आपन खो। रची रची चीजें बीने चली भतारे किरिया खाई। अरे पतिव्रता होइ गयो तू की। पतिव्रता ऐसे तबे करवा चौथ भूखी रही, आई रही हमरे आदमी चलनी में देखा। अरे बाप रे। इनके भतारे उम्र बढ़ावत है नदी के आड़ू। अरे बताओ करवा चौथ के हम कहाँ रहे? कहाँ रहू? गायब ना रही 1 घंटा बिदे। हाँ, 1 घंटा रही गई, सही। अब तोहर थोबड़वा का देखत रहे छता पे? इनका थोबड़ा का करे देखबू? इतना इनके लंबी आयु बिन करतू ना तो झरने जातन बेचारू। तू आई हूँ लड़ाई कहीं से? हमार झुमका निकाल। ना दे, तोहार ना आई है। दावक निमन, ऐसे मेहर राखा, लब होगा लइके। बतावा, 100 रुपये में कैसे होई जाए? एका छोड़ दे, हम कहत ही। छोड़ी दे बाबे, करे माई से बतिया ले। छोड़ देखावा। देखा, औकात हमरे बात करत है। औकात वो छोड़ देखावा। भाई, लगाए दे मुँह पे कहत ही तोरे। उनके मोटके कहे तू हाथ उठावा तो तोहार हाथों तोड़ पीछे आज तोर कला देखे हम मोटको कहे हम का आई। देखा ना मेहरारू का और चढ़ावा, एसडीएम बनवाई दे जा। इतना तू हमसे नाहीं लड़त रहा जितना आज लड़त है। आऊ, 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 मुँह फुकौनू, उन्हें फूक दे, जरा जाई ही। जो इनकर चक्कर में आवत हैं। तो हम तोसे ऐसे बतियाए तो फूक देब, जराई जाई ही। अरे तो बतियाई लायक नाहीं, बतियेबे का हो? हम उन तोहरी के ने लुलुआई तो नाहीं 10 भतारे के लगे। काम देखत ही तो हैं। ए, चला जौनपुर ताई तोहे साड़ी खरीदे के दुई ठे। साड़ी? मॉल में चलब ना। हाँ, हाँ, आवा, चला, चला, चला। मॉल से दुई साड़ी तोहे बिना खरीदे। दू साड़ी, चला। हाँ, लाल के लेबू, करिया के? करिया, आवा। करिया का पहिने हो? चल, अरे, का करे ओरी लखत है रे? चला, साड़ी दो। माछी मारत ही हम। माछी लागे लागन करे। चला जिन, दुनिया के सामने देखावा चाहता, कब मेहरारू को हुकुम चलाई थे। चला घरे में, चलाए बाद में। हमरे बिटिया पतोह बाटिन ना, चल माई के लगे, चल। बाहरे ना निकरते। हे माई। का बेटवा? दूब उब लाए छिले के, आज बहुत अर्जेंट तुझसे बात करे के हो। का बतिया हो? बैठ। का हो? पता न का बरुआनन बिना मतलब का। और राम अवतारवा के जानत ही? हाँ, हाँ। उससे बतियात रही। नाही अम्मा। हम बाजारे गए रहे 2 मिनट के, पर्स आइ गए, पर्स आ नहीं घरे, देखत रही कुल का करत। हम तोहई देखइ गई रहे, तबे तू बदचलन देखात रहो। अच्छा, तू अपने बेटवा के ओरी से बोलबू, बदचलन देखात रहे हैं। मुँहा फोड़ देबो भाई, कहत है ज्यादा बोलबू त। तो तू पसंद कैले रहन, हमें से बियाह न करी। सुना, वो मोटका कहे से आई हन, उड़ पटांग बोलत हैं, देखा तू हमें कुछ बोलत रहे नो। माई वहीं लगा रही, इशारा करत रही रे, बताओ। अरे, ई कैसे कुल चले, बताओ, ई कैसे चले? एकर त माई इतना सहूर गुण बताए रही, इतना बताए रही ने, का बतइबे करी। जितना जे सहूर गुण सीखा था ना, उतना ही ओकरे में कला रहत, उतना ही कलाबाजी नहीं है। तोहे तो हमेशा हम कलाबाजी नजर आए, कबो निक लागी थे। काओ? तोहे निकई लाग के ले आए रहे ना, ई ना जानत रहे तू हमसे बाऊ दाही खेलबू, नजर भजबू। हरदम हमें कहा था, "का हो बजरिए कब जाबा? का हो बजरिए कब जाबा?" हम जानी ना पावत रहे के था बिदे कहा था। बजरिए कब जाबा, सामान घरे में घटे, तोहे बोली पड़ोसी के बोली? चला आज उस पड़ोसी से बोल, तोहसे बोलबे नहीं। देख, का पड़ोसी देख कैसे मुंह चलावत है। तब का जब बोल दे तोहे वो भी ना बुरा लागे, काहे भेजत हईन? सबेर ना बजरिए जाबा, कब बजरिए जाबा, सब्जी रहा था तबो। तबे देखी थारी बगले दन से फोनवा ले, का जानी का लुक से हर बतिया ले, ओहर बतिया ले, का बतियावत है रे? नहीं, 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 ना बतियाई। एकर फोनवा उनवा चेक करत है। अरे माई, अके हम तो बड़ी निक जानत रहे, कभो ना चेक करे। निक जानत रहे। गए का को दइया हम? कवन गारंटी बा तोर? हैं? इतना दिन से रहते भाग जाए तब पता चले। तू सब ऐसे हते तो भाग जाए। देखा, एकरे मन में बा कुछ पाप। माई तोके ना डेरात तनिको, अब हमहू के ना डेरात। अब हम का बताई, एकरे भाई बाप के बोलवाई के और एके समझवावा, समझवावा ना, कह लियाई जाए यहाँ पर। मना कहत ही दबाई दई, मर जाती। हाँ, तू हाथ लगा के देखावा का? हाथ लगा के देखाई? हाँ, हाथ लगा के देखावा। नहीं, हाथ जिन लगावा, इनके भैया बाबू के बोलाए के नहीं देखा, पूछे का ऐसन का पाले से रहन। एकरे बताओ हरकत से ऐसे भाई, कितना बदनामी होत माई ते। अरे तो हमें काव देख लिया उनके संगे? अब देख, काव देख लिए, अब पूरा हल्ला मचाई, गउँवा भर जनाई, तबे उनका जनाई। मेहरिया चिल्लात रहे, "ये झुमका देहन, झुमका देहन।" झुमकवा भगवान हम इनके पैसा से बनाए रहे। 100-100 रुपये जुटा के तू बनवा लेबू झुमका? हाँ? 50,000 के इनका झुमका हो, बन जाए माई। हाँ, 100 रुपये जुटाए से बने इनका, 100 रुपये चोरावत रहे कुछ ना, तोहे गलत ठहरावे के बा तो गलत ठहराए के रहबा और कुछ ए, चुप मारा। बूढ़ा हो, हे बूढ़ा। का? ई अपने पतोहू के ना समझाए लेहू, जौन हमरे भतारे पे डोरा डालत हिन जाए के। का किहिन है? ए तो अपन मेहरारू संभार नाहीं पावत हन, अपने पतोहू के कब्जे में कइले। का किहिन हमरे बताइबू? भतारे से चूड़ी, कंगन, झुमका मंगाई मंगाई पहिनत हइन। इनका नाहीं आटत, इनका भतार नाहीं देता। हे, तनिका जितना ही कमात है, तने में रहे ना, हम सबसे चिल्लाई हे, चुप मारा। हमार बेटवा रोज लेहे देहे चला आवता, तब से तोहर भतरऊ दे देता। हाँ, देता है ये बा। तू देखे रहू देत देखे ना रे, कई खिरिया खाए अपने भतारे का। देखे होतिन ते छोड़ देतिन। हाँ। हाँ। कनवा काट ले अब कैंची कई तोहार। मुँह हम काट ले, जो तो चलत है। आई जाऊ मेरे भतारे के लगे, आई जाऊ अब चाटे। हम ना, ये तो ना काम लगा सबसे हम कहबै, जानू हो, इनकर पतोह मार भतार राखे बा। ढोल लियाई दे, बजाई बजाई नाच दे। हेसी नाय समरता, तेकर पतोह हमरे भतारे झुमका मंगावता। तोहू सुन लहो। ले कुल कराओ बदनामी। इनकर भतारे न पहिनाए न पाओ, दूसरे के झुमका देता। करिए करिए साड़ी पहिन पहिन देखावत हइन। तो का बहिनी? ऐ जवन कहाई करा निक बेकार हमसे कहे, तू का अल्लाह तोसे क्या कहब? पतोहू के अब ढोकन जिन डाला, जानू कि नाई? जवन सही है, ऊ कहत है। तोहरे यहाँ आज झुमकई लेत हन, बिहान भाग पर आई जाए, तब कब बोलू नाई। एक बात बा, तोहार इतना कुल हम छिपाए रहे, तू आई हऊ हल्ला मचावे झूठ है। हल्ला मचावे आई है हमार सुहाग नोचई, काऊ हमार छिपाए हऊ, काऊ हम कह दे है, काहे दुल्हा के लाई भाग रहे का? काहे ना छिपाए है? काऊ छिपाए है, बतावा। हाँ, तोहार बिटिया ये हेलो हाँ, हेलो हाँ करत है। हमरे बिटिया तो जिन जाऊ। हाँ, काहे ना जाब? हम कहे बिटिया बिचार है, जाए दे। आज जवन कुल होत ना, तोहरे वजह से होत बा। का हमरे वजह से होता? चोंच लाल कई के यही हमरे भतारे के देखावई। तोहर ना लाल बा, अपनो से ऐसे मारब तड़ाक से ना मुंह फाट जाए। उल्टा हाथ। ला, मेहर बसा, मेहर तोहर मारा बिंदा उड़ा कुल नहीं, तोहरे कुल करा हम। शांत रहो, शांत रहो, शांत रहो, शांत रहो, शांत रहो, शांत रहो। कहो हे, तोहर करेजा दुखाई के मरवाई देबू, हाँ? शांत रहो। आई रहू मरवावे हमरे पतोही के। पतोही वाली तो हो भाई हो बहुत। उही मोटका के लेके रहा तू, हम जात हई, तू का हमें नैहरे भेजबा? रहा ई मोटका के लेके। हे, सहूर से रहा। सहूर से का, अब अपने बेटवा के सहूर सिखावा, हमें जिन सिखावा। बेटवा के सहूर सिखाई। पूरा गांव बदनामी कराई देस माई। यही बिनत कहत रहे है ना, गए देखे तबे एकर नजर देखत रहे है ना, सही रही। हम का करे के चाहे, बतैबी कुछ? ना, हम करवा अच्छा, ये नैहरे सीधा करे। चला, चला, फोन कर कर महतारी बाप से कही। हाँ, सीधा सीधा कर ले लिया जाऊँ ही रहे। हाँ। 4-6 साल जब रहे ना, तब जाए। तब सही हो जाए। हाँ, सही हो जाए। पैसा कौड़ी एको ना देखो। नहीं। चल। हमरे नसीब में का जानी कहाँ तू काल बैठाए रहो। छोड़ ये दे। देखे में नागिन जैसे है, नागिन वाला काम करत है। ज्यादा बहस ना, सीधे अपने नैहरे निकल। अम्मा, अब गलती ना करब, जाए। गलती की बात ना है, अब निकला सीधा यहाँ से। चला, तोहे अपने माई बाप खवाल ले, तोहरे कह दे। चल, बैग पकड़ और चला, सीधे अपने पकड़ा, नैहरे चल। पकड़ा, लेके चला। ले, पकड़ बैग। अब गलती ना करब अम्मा, कहत ही अब ना करब। माई। अब गलती ना करिहीं, कुल गुण गाई नाई नहीं, कुल आपन करतब दिखाई देहीं। पूरे गांव बेइज्जती कराए देस ना। अब कैसे कराए? कहत ही अब ना करब, तोहई ना समझबा त के समझे? गलती करत रही कि ना करत रही? सही बताओ। तब तो उन्हें लेके ना फुटहरा भई रहीन, फुटहरा भई रहीन, मालूम देत रहा है का कि खड़ी है जो? कहत ही माफ कर दे अम्मा, माफ कर दे, अब हम ऐसन गलती कबहू न करब, कबहू न करब अब ऐसन गलती। चार जने के इनकर पहले माई के, बाबू के, सबके जनाए दे, न बिहान फिर गलती करे, कहे बिना जनाए ना, ये नहीं माफ करे के बा। माई रे, हाँ? हमार मन कहत माफ कर दे ना। हाँ। आज के बाद लेकिन आइंदा कबहू माफ न करब, जाए दे वहीं कमे बेइज्जती भई बा। हाँ। अब गलती ऐसन कबहू न करब। हाँ, आरी पास के बटवाई कर अपने मोटकी जौन चिल्लात रही ने, ज्यादा केहू न सुने होई। जाए दे, आज हम तोके माफ कर दे है, लेकिन आज के बाद अगर ऐसन भय कौनो बात न, कबो ना, गलती न करब। हाँ, ठीक। ना हम किसी से फोन बतियावत देखे। सीधा मार के निकारब घरे से। हाँ, ना केहू से बात करत देखे, हम बर्दाश्त न करब। चला अंदर चला, अब आजू से ऐसन गलती ना हो पावे।